यही से कुल के पता लागत है। कैसे? यही जौन लेहे है। हे ही मोबाइलवा से? हाँ। आए, कहा भाई, उतारती धइक मुहना उना सब आई जाही। हाँ, सब आवत है। हाँ, आवत है तो है। चश्मो उश्मो सब आई जाए। सब आवत है। और वैसन लागे जैसे यहाँ, जैसे यहाँ निज वैसन दिखाई। हाँ, यहरी फोटो बारी। उतार दे, सब हो जाए। हाँ, वो फोटोइये तो। जानत हूँ तबो। हैं? अरे, हमरे तीन तीन मोबाइल चलत यहाँ हरदम। हाँ। और का? हमरे दुइ ठी पतवा हैं, एक पढ़ी लिखी हैं, एक ही 15 किताब पढ़े बा, एक ही 12 किताब पढ़े है। आ एक ही बिटिया, नातिन 12 किताब पढ़े है। तीनों जनी चलावत जाती। अब बेटवा पे परदेस में है। हाँ, जो इतनी कितबिया पढ़ ले तो मोबाइलवा तो जौन है समझ में आ ही जात का है। अच्छा, पढ़े लिखे ना ना, ओका ससुर का है, मोबाइल निकाल अक्षर भइस बराबर। अब बेटवा जौन है अपन परदेस में है, चार जने। अपन हुआँ चलावत हैं। उन्हों सबे कुछ पढ़े हैं का, दो चार किताब? हाँ, हाँ। पढ़े हैं, मतलब? पढ़े का, एक जने हमरे आठवीं पढ़ के छोड़ दिए हैं। और 10वीं, 10वीं, 10वीं सब पढ़े हैं। ये लवरऊ जो सबसे है ना तेव, ये छोड़ दिए भैया, पढ़बे नहीं। हाँ, स्थित परिस्थित घरे के जौन है, कमाए धमाए मनई जौन है, कब तक महतारी मर गई नानी। ये पढ़े लायक भइन त मतलब पढ़ावा गा। ये है गौने में न गाड़ी, न घोड़ा, कुछ ना है। कुछ, ए भैया, हमरे सबके बियाह भवा। एक परात, एक टाठी, एक लोटा, एक खोरा, एक गगर रसोईया। होई गया। होई गया। अब तोहार मन कहा परीक्षा दिया, न मन कहा जिन दिया। मन कहा लगन चढ़ावा, 40-50 चढ़ा दिया, नहीं बस गया। ये रहन है। और जयमलवा ना होत रहन? कुछु नाही, जयमलवा तो अब होए लाग 2-3 साल से। हाँ। और बफर सिस्टम हुआ? इहो नाही होत रहन। तो कैसे खात पियत रहे, ऐसे बैठा देत रहे नीचे, आराम से परसत रहे, बढ़िया प्रेम से भोजन होत रहे। ऐसे बैठा दे, भुइँ में बैठा दे, प्रेम से खवा दे। अब मेहरारू रोटी सेंक ले, और मन से दाल भात चुरे ले। अब बियाह में कैसे आवत रहे दुल्हवे? हाँ? कैसे आवत रहे कथा से? दुल्हवे? हाँ। पीनस से। अच्छा। पीनस लावत रहे ना। अब तो भाई दुनिया के पार ऐसे आवत है। फॉर्च्यूनरी से आवत। और नहीं तो ऐसे पीनस पे, दुल्हा पीनस पे आवत रहा। अपने सबके, हमरे सबके तो ज्यादा पपुजिन होत रही। और जेकरे बरतिया आवत रहा, हमरे सबके आवत रहे, ऐसे पीनस के आवत रहे। पीनस पे आवे, तो जहाँ हाँ, रुकत रकावा, चबैना उबैना चबा जौन है। चाहे 10 कोस रहे, चाहे 5 कोस रहे। चला आवे दाबी। हाँ, कहाँ रहे ले चला आवे। चार ठी कहार रहत रहे। वही कहार मांगे, हमका पियाई दे दे बस। उतना कौनो नियम नहीं रहा कि हमका लाख दे दिया कि 10-20 दिए, कितना दिए, तोरी मर्जी की बात रहा दिया। अपन जौन लाया, 4 कोस, 5 कोस से लाए, बस देबे करबे 40-50, तब ये सब हाल है। अबे जल्दी में कोनो बियाह उहाह में गए रहू, केहू बियाह में? के? आप? ना, काहे का? है, पूछत ही। नहीं, गए ना रे, के रहे? अबे मजा आवत अबके बियाह? मजा तो अबे नचनी केहन बैसाख में, अबकी बैसाख में। एमे बाबा सुनते रहन है। एमे भैया नौ ठी तो कैसे हमरे हियाँ गाड़ी गई रही है। आ दूल्हा ओथा से का रहन है, मारुति से कथा से जात। आ ई जौन भुआ भुआ बाजत, ई गा रहन है। ए, वो डीजे आए। हाँ, डीजे। गा रहन है। आ बाबा से तो रहन अपन वहीं गए खेतन के करा दे रहे, जयमाल रहन है, सब कुछ होई। हम कहा कि उनका सवेरे के बुलावा रहन है। हम कहिन, "भैया, सवेरे पहुँचे हमारे हियाँ।" हुआँ लाग रहा, खवावे के बरे लगाए दे रहे ने। बिहान बारात आवे का, तब आज दोपहर से हम लगा दिए रहे। भैया, जहिया हम आए, केहू बिना खाए जाए न पावे। अच्छा, बतावत हैं कि पहिलवा बरतिया जौन है, 2-3 दिन रुकत रही। हाँ, एक दिन आवे, अब आज आए, संझा की आए, तो संझा तो रहबे करे, बिहान पे दिन भरे, 12 का दोपहर तक विदाई हुई। एक दिन बिहान जनवास कहत रहे ओका। जनवास टिकी रहे, आज हमरे जनवास टिकी रहे, तो वो दिन टिकी रहे, तो तीसरे रोज विदाई होती रही। तब तक आपन खवावा। खवावे पियावे पड़ी है, सेवा सत्कार करे। अब ज्यादा कानून नहीं रहा। दाल भात रोटी, आ तोरे जुहा जाए सब्जी बनवाओ, सब्जी का उतना रवाज ना आएगा। ये खवावा करा। अब तो दो दो तीन तीन ठो सब्जी, दो दो तीन तीन ठो रोटी, चार चार पाँच पाँच ठो सलाद, दो दो ठो प्लेट पत्तल, चाउमीन, मैगी। अरे बताओ। का चाउमीन यो रही तब? कुछ हमरे सब देखे नहीं रहे, माँ सबके लड़के पहले देखे नहीं रहे कैसे होत है। हाँ, जौन तोरी नाई यहाँ है, वो सब जनते नहीं रहे कैसे जमौन हो, कैसे का होत रहा, कैसे का होत रहा, जनबे नहीं किया। अब वो हे त लड़का, हाँ, चिज्जी खाबे, भिनसार बा की चिज्जी खाबे, ले ले पैसे जा दुकान पे। भैया, अब ज्यादा खा। बहुत बदल गया समय। ढेर। मार गाड़ी मोटर दौड़त यह फालतू। पहले रुपयो पैसा बहुत कम रहत रहन है, वही हिसाब से सब व्यवस्था रही। अब जेकर जितनी रुपया है, ओकरे उतनी हिसाब से व्यवस्था है। पता, अब बता दे मरे ने, अब बैसाख में नतनी के बियाह के ने 7 लाख रुपया हमरे लाग गए। खाना पीना, देना लेना, खाली गाड़ी नाई देन। काहे से गाड़ी नाई देन गा? मलार से बहुत केहे रहन। दुल्हा ना केहे रहन गाड़ी। दुल्हा पहले कह दीन है, कह दीन गा, "भैया हम गाड़ी न दे पाउब, बहुत देवे जौन कुछ हमको भगवान देवे हैं।" गाड़ी ना दू, बाकी जीव दे दू, जौन है बियाह में। सही है भाई, सेवा सत्कार तो करें चाहिए। भैया, 800 आदमी खड़े खड़े अपने गिनिन है, 800 आदमी उठा है खाए खेते में। हाँ। एक टाइम में। फिर जौन गाँव को बुलाए, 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 खवावा गा है। हाँ, अब जयमाल, जयमाल परा, जयमाल हो तो और भिनौखा होइ गया है, है ना? तेकरी बाद बियाह भा, जयमाल के पाछे बियाह तो वह रोज पे होते ना है ना, मुहूर्त में बियाह होते ना है ना। हाँ, हाँ। जब भैया भिनौखा तो बियाहे बैठत है, तो करत करावत तो तोको भिनसार होइन जाए। ये सब सोच के मने ना का बियाह करे से सब। अरे नाहीं भैया, निर्बसिया ना रहे के चाहिए। अब बियाह ना करबे तो कैसे आगे आगा पड़े? अरे नाहीं बियाह करे के चाहिए। ना। और बताई, हम नाती के बियाह कीन है, जाने? यही बरन से हमरे गहा बारात, दुई ठे डीजे ग रहेन हमरे, दुई डीजे। दुई डीजे? एकवा जैसे हमार तो हवे उघा रहा है। हाँ। उ कहता है, "नाहीं, हम लई जाब, हम अपने भाई के बियाहे में लई जाब।" और एकवा? हाँ? एकवा? एकवा घर से कीन रहा। पहले घर से कीन मतलब एकवा रुपया वाला रहन, एकवा व्यवहार वाला रहन। हाँ। अरे सारा। तो अब उदही से जो लई गए रहन भाई, ओकर ना जाने। अब ओकर बियाह परइये बा, अब हमहू के करे के पड़े। तो तू डीजे ले जाबू? भाई, जो हमरे व्यवहार में देहे बा। अच्छा। तो ओकर, हाँ, ओकर कुछ ना कुछ तो हाँ, सही है। चाही ना, चाही। तो लई गए ना, तो हमरे दुई बीजे पहुँचा है, दुआरे के चारे दुई बीजे लाग गा। हाँ। अब का करें जाए भैया? का करबा जे ससुर फाटिन परा भैया, दू ठो, 8000 लिहे रहन बीजो हमरी एरिया के। जो एक सिरते फाट पर दूर दूर हो, तो काव करे हम मनैया? काव करबे? बजावा भैया, फिर ले फाट डारा कान सा। बहुत जुग जमाना बदल गया। ढेर। बहुत बदल गया। और ठीक है, आदमी के अच्छा लागत है, कुछ जने खराबो लागत है, बूढ़ पुरनिया के तो खराबे लागत है। अब कोनो गाँव में आए के डीजे पीजे आई, ससुर मार जो ना है, लागत जीव निकर जिए भाई। अब भैया, अब जैसे तोहार सबके लौंडई है, तू अपने लौंडई में करत है, तो हमार सबके का जाते, आप कमाबे और देबे। और का? हाँ? हमरे सबके भरोसे थोड़े का रहबे। कमाता फूक दे बरिए, का करे के? हाँ, एक नतनी के और पहले कह रहे, आई रही बरतिया हूँ, मुला जयमाल ना कराइन। जयमाल